छोड़ी बचपन के, छोड़ी बचपन के घरवा आंगनवा, सुगनिया तोहरो उड़ी चलली हो। सीना से सटा के रखला सारी उमरिया, कइला तू केतना तू प्यार। पूरा कइला बेटी के सगरवा अरमनवा, बेटों से तू बढ़ी के दुलार, बेटों से हो बढ़ी के दुलार। कैसे त्याग देला, कैसे त्याग देला पोसल चिरैया, सुगनिया तोहरो उड़े चलली हो। तोहरे बगिया के रहनी सुगनिया, सुगनिया तोहरो उड़े चलली हो। आय, के रोवत बा ई बगियावा मा? आहि रे मोरी मइया, का गुठला बहिनी, घमवन तू का हियाँ बैठी यहाँ रोवतिया? आय, हियाँ भरे के धारा लेके तू बताओ, एका ढोवनी करावतिया। अबे कुछ आजार बीमार होई जाए, तो अबे हुए कह के रह जाबू। चला घरे, चला, चला घरे। नहीं बाबूजी, बस हमारे घर, अब हमारे कौनो घर नहीं ना। नहीं, हमने सासुर, अब हम कहूँ जाब, भाई बिलाई जाब हम अपने बेटवा के लेके। अब केहू नहीं ना हमारे बाबूजी, केहू नहीं ना। कहाँ बही बिलाई जाबू, कहाँ बही बिलाई जाबू, बतावा तू हमें। आय, आजकल के जमाना ठीक बा, पहिले ही बतावा तू। अरे तू नैहरा में परी हऊ, भौजैया से कुछ भई हुई, आय, तबे तू आई ना हो यहाँ, हमें पता बात है। कम से कम भौजैया कुछ कहा थी भाई, कम से कम सुरक्षित तो है अपने घरा में, आय, बताओ, देश दुनिया एकदम केहू के ऊपर भरोसा करे लायक बा आजकल? तू सोचा, अब ऊपर से किया भरे गदहरा लइके तू कहाँ बही बिलाई जाबू? ये इस तरह चाही? चलो उठो, चलो, बहुत होई गवा। हे बहिनी, यस नाय करे के चाही। अबे गाँव के मनई अबे थू-थू थू-थू तोरे ऊपर करिहैं, जानियो। उनका का होता, उनका पतुआ है, उनका केहू कुछ न कहा जाए। काहे से कि टोला पड़ोसी कामे आवत हिन, तो वे कुछ बोले न जाइए केहू बीचे मा। और चलो चुप मार के, जौन होई सपरे करो, नहीं तो सुन लियो चार बात। कहाँ गयू? सुनत यहाँ? का है, बोलो। लावा खबा दे दिया, खाई ले दुई कवर, और जाके बा दुकानी पे खाद लावे। कहाँ गा कलुआ? कलुआ से कह दिया कि जाके वो करैला सींच दिए, तो कह के आए हैं आंटी बोली पे वही है, नहीं चला जाइए तो सींचबो ना करी है। कलुआ से कह दे जाके झट्टे सींच के आवे। हाँ, एक तो ये सही तो लाइट ना इससे बितावत ही बाटे, कबो राती, कबो दिन में, कबो लुक, कबो छुप। अच्छा, लाओ दियो जल्दी से खाई। लाओ दियो खाई, लाओ दियो खाई। बना बा खाना जौन लाके दई दी। हमार तबीयत खराब रहा है, और तोहार बहिन जौनी है, चारी बारी हरी भारी कौन घुमंडा मारत हुई है। सुबेरे से देखाए नाय पड़ती है। बताओ, हमार तबीयत खराब, ई ना कि खाना पीना बनाई दिए। बस खाली तोहरे से तरफदरिये करत है उनका, की करत हिन, उ करत हिन। देख लियो, एक दिन के तो हमार तबीयत खराब होई गया, और ई हाल बाटे। तोहरे सबके रोज के उहे कचकचाहट, रोज के उहे कचकचाहट बाए। इहे खाना बनावे में तोहरे सब मर जाती हो, तीन तीन मेहरारू होई के। केहू के जौन है, कहूँ बहिरे तो करे नाय परत है, यही घर ही में खाओ, धुंधुआओ सबही। और लड़ाओ झगड़ाओ यहीं। जाइत हई हम। ए भैया गिल्लू, कहीं बैठे लग गया क्या? सुबह से मिला थी ना, बा का जानी कहाँ चली गए। हम तो जाने कहाँ हमारी बगल बैठी उठी हुई है, चारी बार हरी डायन हम। मिलत ही नाई ना बच्चा, कहूँ देखत कहाँ गई बाय। अरे गधारवा के लइके कहूँ गई बा, ओकर कपड़ा लत्ता नाई देखात बा घरा मा। कहाँ जानी कहाँ हमार बहिनी चली गई ना रे, अरे रामा। ले बूढ़ा, नाक कटि गई तहार, कटि गई नकिया तहार, कटि गई। बहुत ऊंची नाक लइके घूमत रही ना, भाग गई, भाग गई, गई न तहार गुठला भाग के। बस, इहे बहुत दिन से हम जानत रहन कि इहे करिहैं बाई। गई भाग के, चलो, नाक कटि गया अब। अब हमरे सब कहूँ मुँह देखावे लायक चली गएन। तोहे का, तू तो घरे ही में रहबू। बहिरे चार मनई के साथे तो हमरे सबका उठे बैठे के बाई ना समाज में। हई गीता, चला। और सुन लियो, कहूँ एरे वेरे ना जाए के बाटे, और केहू के न बतावे के बाटे, ठीक है? और अगर केहू पूछे कि कहाँ गई गुठला, तो बताई दे कि गई अपने ससुरे, उनके आदमी आवा रहे, लेके गए ही, ठीक है? और कहूँ नहीं तो जान लिया कि अपने सबका इज्जत घटे के बाय का, जानी रहा तू। अरे, ई काव कहती हो? केहू पूछे तो बतावे न पड़े? कहिए कि डिवोर्स होइ गया रहा तो कैसे लेके गवा हा? हैं, बताओ, कुछ जवाब तो देइ के पड़े। जा भैया, जा, तू अपने बहन के ऊपर भरोसा नाहीं ना, ऐसा नार गुटली ना करे। अरे जा भैया, अपने मेहरारू पल्लू से बांध उठा बाटे तू, जौन कहे हुए, जौन करे कहे हुए करे तू। सब दिन ये किया, जब से आई है। तब जाने की कोशिश किया कि काव काव करत ही ओकरे साथे। अब भाई काल एक बात यह, काल वका केतना लड़िन झगड़िन, केतना वका धुइसिन, केतना ताना सुनाइन। हमार बिटिया गई बा, कहूँ ते नहीं कॉलेज गई बा। हम भाई जाई थे ना भाई, थाना रिपोर्ट करब अब भाई हम। हम भाई तोरे दोनों जने फंसाउब आज हम, एका जाने रहा। अरे आजी, आजी, गुठला बा, बगिया में रोवत बाटू, भैया के लेके, ओए भैया के लेके कुल बैठी है, बड़की अम्मा आई है, चलो जल्दी से चलो, कब रोवत है। हाँ भैया, चलो, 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 बताओ कहाँ गई तार बुआ, चलो। अगर हमरे बहिन का कुछ भय हुए, तो एका जाने रहू, तोहका हम आज छोड़ब ना। और जैसे तो हमरे बहिन के पीछे परी रही ना, रोज रोज हम तोहरे कहे लाग गा रहेन हैं, हम तो जनते ही नहीं रहेन कि ये घर में ऐसन होत बा हमरे बहिन के साथे। बताओ लेनी, हमारी एक बहिन तुहे भाई भई बाटे, और कुछ आज भवा, तो आज जान लियो तोहका हम जिंदे गाड़ दियब यही अंगना में, बताई दीत हैं तोहका। अब ऐसो, अब हम तोहका राखब ना, अब राखब ना। बुलाओ अपने भैया का, अपने बाप का, लेके जाए तुहे, तुहे लेके जाए। तोहार हम शकल ना देखा चाहित, एका जाने रही जिंदगी भाई, हम रड़ुए रही लिया भाई, वो ठीक भाई, लेकिन अब हम तोहका हम राखब ना। चल अम्मा, चल जल्दी जल्दी, देखी बहिनी कहाँ बाटे। हाय रे दैया, का कैलियन? अरे अब का हुए हमार? बड़ा गजब होइ गया, अनर्थ होइ गए। अरे अब हमरे कल्लू के बापा हमका रखबो न करिए तो का हुए? ए बहिनी गुठली, ये का करत है? चल घरे चल। आज नहीं का हुई, आज घाम में बैठी है। नहीं भैया, हमार कौनो घर ना आए बा। हम नहीं बिलाई जाब भैया, लेकिन घरे ना जाब अब हम। तो भौजी बहुत दुख दे, हम लोग बहुत दुख देते। हम रोज इस बहुत कलेश होत भैया घरा में। हम जाब ना। तो ठीक है बहिनी गुठला, जो तू घरे ना जाबू ना, तो चला हमहू तोहरे साथे मर खप जाई। आखिर हमहू तो है नहीं ना कहीं। चलिए सुन, हैं? हमहू तो खराब है सबका। चलो हमहू, तू और भैया ननकनौ, चलो तीनों जने मर जावा जाए, फुर्सत मिल जाए सबका। अरे बूढ़ा, अब तुहू ना बौराई जाओ। हाँ, मान लो नासमझ हई, तुम्हें समझावे के चाही कि चलो। अब दुलहिन काव करी बतावा, जब ऐसे कहत ही आए, तो काव करब हम अकेले जी के आए, काव करब हम? हम लोग ले चले साथे अपने। गुठला दीदी, हमका माफ कर दिया, हमसे बहुत भारी गलती होइ गई, हम नहीं समझ पाए नहीं दीदी, हमका माफ कर दिया, हमका माफ कर दिया, नहीं हमारे घर उजड़ जाए। अरे भौजी, अरे भौजी, काहे रोवत है? रो ना भौजी, तू सुखी रहबू तो हमहू सब सुखी रहबे। तू रो ना ऐसे, नहीं तो हमहू बहुत रोएबू। भगवान करे तोहार घर कब्बो न टूटे। भगवान से ये मनाओ हम कि कब्बो तोहार घर न टूटे। तोहार का, ये दुनिया में जितनी बिटिया है, केहू घर न टूटे भगवान, केहू का घर बर्बाद न हुए। हाँ, ई बात है ना। अच्छा हे बहिनी गुठला, चलो अब घरे आई, जौन होए के रहा होइगा बहिनी। अब यही तू उनका माफ कर दो, तू है माफ कर दी, तुम्हें हंसी खुशी से रहो। दीदी, हमका माफ कर दिया, चला घरे चला, अब हम कुल काम करब, एकदम बहिन के नाई तुम्हें मानब अब। चलो भैया का कपड़ा खरीद दे, पहन ले, बेचारा नंगे धरंग बाटे। दीदी चला घरे चला, हमें माफ कर दिया दीदी, चला। अरे भौजी, हम माफ कर दिए, आ तुम हमें माफ कर दे, जौन भूल चूक भई हुए। तुम्हें खुश हो गया। ला हम भैया के ले चली, ला हम भैया के ले चलबे घरे। नहीं भैया, तू रह गया, हम ले चलते हैं भैया का, तू बैग ले चला। चला, सुबेरे भुलान मनई अगर संझा घरे चला आवत, जान ले वो भुलान नहीं भाई। हाँ, नहीं तो।